चलिए सब्जी उब्जी ले, ताजा ताजा सब्जी तो लगाए हैं। ए भैया दुकानदार। हाँ भैया। काम करा, पत्ता गोभी दे दे आधा किलो। अच्छा। और 10 रुपया का अदरक दे दे, 10 रुपया का हरा मसाला दे दे और 1 पाव भिंडी दे दे। देखा, 1 किलो पत्ता गोभी। हाँ। और अदरक। अदरक, अदरक। इधर। हाँ। देखा? हाँ, हाँ। हला, ला भैया। कै रुपया बा भैया? 80 रुपया। 80 रुपया बा? हाँ। रुको जरा। अच्छा, अच्छा। ए भैया, स्कैनरवा दा। ए भैया। हाँ। स्कैनरवा जिन मारा, कैश दे देता है। कैश तो ना है यार भैया। अरे यार, हमें कैश के जरूरत ही बा। राजू, दुनिया ऑनलाइन लेत, तू कैश लेत है जौन है। ये दुनिया लेत, हमें ना जानत है, वो हमार स्कैनर जौन बा, वो मेहरारू के नाम पे बा। अच्छा। तो ऐसे डलबे तो मेहरारू के में चला जाए वो पैसा। हाँ, हाँ। और हमें कैश दे देबे तो हमें सजमक पैसा चाहत कैश, एक पैक थोड़ा मारी है ना। कहो राजू, दारू पिए बिना जुगाड़ लगावत है? अरे तब का भा, जुगाड़ न करब तो सजमक मारब कैसे एक पैक? तो मेहरारू से मांग लिया ना। अरे उ नाई देत, भड़क जात है, कहत है धंधा के है जौन बा, साग सब्जी बेच के तुम्हें दारू के पैसा दे, मारे बिना उठत है रोज। मेहरारू से इतना डेरात है? अरे भाई, दुनिया डेरात है, हमहू डेरा है कि अरे तू बहुत बात जिन करत है, हमारे 80 रुपया नगद है। नगद ना महाराज, ये ऑनलाइन ही बा, ले। अच्छा, कोई ना, तो रहा दे। अच्छा, एक काम कर, हमरे वाले पे मारत है तू। सुधरबा न तू सबे, वही हाल बने कि सरकार के दारू बंद, भले बिहार में ना जौन कहा दारू बंद होई, भले दारू बंद होई, तू सब बर्बाद होते हैं। मार दे हमरे पर। बतावा, जितना कमावन उतना जाए कि दारू पी के उड़ाई देबे। हमरे मार, मार, मार। होई गे, होई गे, देखा, होई गे। चेक कर ले, होई गे। हाँ, होई गया, सही। होई गया, जाई? जा। बतावा, ये सब दारू पियत हैं, जौन है।